बच्ची, हाली से बनाई लिए, खावा जाए। अरे मम्मी, अलुइया कहाँ धरे है? हमका अलुइया नाहीं देखाती बा घरा मा। अरे बिट्टी, ओतना ढेर के आलू अबही कलिया बजरिया से लइके आए, धरे रहन, हइये नाहीं ना। यक्का आलू नाहीं ना मम्मी, यक्का। तो अलुइया का होई गए? अबही तो कलिया बजरिया से अलुइया लइके आए, एक झोरा भर के। अबही घर में कुरई देहे रहन। पियवा पूरी न परी है हो, पियवा पूरी न परी है, तोहरे का महिमा, दारू के पियाई माना। पियवा पूरी न परी है हो, पियवा पूरी न परी है, तोहरे का महिमा, ऐसे महंगाई माना। हाँ, तो बहिनी दीदी देखतिया, हमार अम्मा बाबू शादी कइ दिहिन, आ ई दहिजरा पियक्कड़ बाटे, जवन कुछ घरे में रहत है, लइ जाए के बेच के दारू पी लिया थे। अब का करी बहिनी दीदी, एकठी हमरे बिटिया होइ गई बियाह, दुई जनी होइ गए ना खाए पिए वाली, अब घरे में कुछ रहबइ नाहीं करत बहिनी दीदी। अब काउ बनाई, काउ खाई, काउ इनका दहिजरू का खवाई, जवन कुछ रहत है लइ जाए के दारू पी लिया थे बेच के। गांजा पियात आवै, धुआं उड़ात आवै, हे गिरात आवै ना, हे लोटात आवै ना, वही नालिया कचड़वा में लोटात आवै ना। पियवा मिललिया शराबी हे, जियरा जरात आवै ना, हे जियरा जरात आवै ना। वही नालिया कचड़वा में लोटात आवै ना। गांजवा पियात आवै, धुआं उड़ात आवै, हे गिरात आवै ना, वही नालिया कचड़वा में लोटात आवै ना। पिया मिलले शरबिया, हे जियरा जरात आवै ना। का करई बेचारी, मन के पाइस नाई परानी, का करई बेचारी, दरुआ शरबिया पाई गए, का करई बेचारी। लौटी पर्या उछिंदी गाड़ू, लौटी पर्या, लौटी पर्या उछिंदी गाड़ू, दारू पी के लौटी पर्या, आ उहे खरीद के लाई के धरा तब के उहे ले जाए के दारू बेच के पिया है। उछिंदी गाड़ू नहीं के, इहे दारू पी पी जिया। खाए के तो तुहे हम दिया बना। अरे जब तुहे ये दारू ये पिए के रहा उछिंदी गाड़ू, का करे का शादी बियाह करे लाग्या हा? ये दारू पी के मजा उड़ौते है अपन। हैं, यही में हमारा जिंदगी मारे बर्बाद कर दिया। अरे मलकिनिया, काहे तै हमसे नाराज होई जात ही मलकिनिया? अरे उछिंदी गाड़ू, वही नाली में वही कचरा में लुट के आवत हा। आ एका के छांटे धोए, हम छांटा बलुआ बना जाने कि ना? ये ना कह दिया खा, भवानी काटू के। वही नाली में कचरा में लुट के आवत है, दारू पी के गिरत पिरत लोटत पोटत। अरे मोरी मैया रे मैया, जा भैया, तू दारू पिए लाग्या? अरे मोरी मैया रे मैया, यही तरह का बढ़िया सुंदर देह, सुंदर सकल सूरत, तू तो मारे सब माटी कइ दिहा भैया। अरे या चाची, हम दारू नाहीं पिए हैं। तोहरे दोनों जनी कह दिया हम दारू पी के आए हैं। नहीं चाची, हम दारू वारू नाहीं पिए हैं रे। झूठा ही कहत बा हमार मलकिनिया कि दारू पी के आए हैं। अरे जा भैया, हम तो जानती नाहीं रहन कि तू दारू पिया था। आपन तो भैया जिंदगी बर्बाद करा था, लेकिन साथे साथे दुल्हनिया को एकदम जिंदगी बर्बाद कर दिया था भैया। हाँ, लेकिन बहुत खराब निकल जात है तू। अच्छा, हम कहत हई चाची, हमरा घर से भाग जाते, हम दारू फारू नाहीं पीते, हमरा घर से भाग जाते। अरे दुल्हन, खाना बनावे जाती रही, आओ चौरा उरा छोड़े है कि नाहीं? चाची, चौरा छोड़ी दे है, चौरा चोरी गवा बाटे। आलू कलिया उछिंदी गाड़ू खरीद के लाए रहे, लइ गए बेच के दारू पी ली, आलू हइये नाहीं ना। ये मुरई धरी बाटे, ये बैगन बाटे, ये एक ठी टमाटर बाटे। अब का करबै करी चाची, आ उछिंदी गाड़ा देखत यहाँ, पी के वही नाली में गोहे मुते में लोट के आए हैं, पर आए हैं। अच्छा चाची, पिएबा, उछिंदी गाड़ा पिएबा, मैं कुछ कहे लागे तू का जद्दा बंद जा, चली जा चाची। नंगा हुआ थे दारू शराब है उछिंदी गाड़े। चल भाई, यही मुरई का चटनी खूनी लियबै, नून मिर्चा मिलाए के यही लाए भात खाए लियबै। एक ठी बैगन बा, एक ठी टमाटर बाटे, एक संझा के नी सब्जी बनाए लियबै। उछिंदी गाड़ू, तू यही दारू पिए का बा, यही तू दारू पिया, यही रहा, हम आपन बिटिया लइके चली जात हैं नैहरे अपने। अब हम कब्बो आउब ना तोहरे घरे। छोड़बै सजनी हो दारू, छोड़बै सजनी, हथवा जोरबै गोड़वा गिरबै दारू छोड़बै सजनी, हथवा जोरबै गोड़वा गिरबै दारू छोड़बै सजनी। नहीं, नहीं, उछिंदी गाड़ू, तू रहा फैला हरे, हम अपने बिटिया के लइके जाती हैं, न चली जाब नैहरे। आ तोहरे से भले कहूँ दूसर कौनो बेकारे देख के कह लेबै, कमाई के खवाए तो, तोहरा सकल सूरत लइके का चाटब, खाए के ना पाउब त दारू पिए रहत है हरदम उछिंदी गाड़ू, जौन घरे में रहत बेच बेच पियत है। माना हमर तू बचनिया, धरबै तोहर हम चरनिया, दारू छोड़बै सजनी, हाँ, हाँ, दारू छोड़बै सजनी। ना जा मलकिन, ना जा हमका छोड़ के, नाहीं तो हम खाए बिना मरी जाबै मलकिन, जा ना नैहरे। जो छोड़ब्या ना, हाँ, हाँ, जो छोड़ब्या ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। जो छोड़ब्या ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। चौका बर्तन तुहसे लियबई कराई पिया, पटरी ना खाई पिया ना। छोड़ब्या ना जो दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। यही घर ही मा हो, यही घर ही मा लात मुका तुहका खियाइब पिया, पटरी ना खाई पिया ना। जो छोड़ब्या ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। एनके उछिंदी गाड़ू कहे से हम नैहरे ना जाबे, एनका कहि दिया का बहन लाई कराता है, उहे दारू पी के गू मूत लफियद लफियद रोज आवत है, उहे हम रोजे छाँटी धोई, इनके घरे रही तो। चल बिट्टी चली तोरे मामा के चली, ए उछिंदी गाड़ू रहे बने बने खाए चुरई चुरई माँजे बर्तन धोवे, तब पता चले। यही तो दारू पिया, वही गोहे मूते में लोटा, आओ, वही में मोटा लोटी लोटी गोहे मूते में। अब हम चली जात हन तोहरे घर में, हम लौट के आउब ना उछिंदी गाड़ू। यही दारू पिया, दारू का मजा लूटा खूब। चल बिट्टी चली। अरे मलकिन, जब कहा था ये हम दारू ना पीबे। अरे वो हमार दोस्तवा ससुर पियाए देहे रहा, बरुअरी पियाए दीनी, दुई मिला रहे ससुर। आओ, कहा था हम दारू ना पीबे, सही से रहबे, ना जा मलकिन। अबे बिट्टी चल हाली हाली, अबे वहीं रक्सा वक्सा बैठी जावा जाए, छाहे छाहे भागी चला जाए अबे। चल मम्मी हाली हाली चल, चल मामा खिया चला जाए अपने सब। हुआँ नानी है, हुआँ नाना है, मामी बा, अपन केतना बढ़िया मामी बा, अपन मामा केतना बढ़िया हमार मामा है मम्मी। हाँ, रोजे बिस्कुट लइके आवत है हमरी ताई हमार मामा। हमार पापा कहियो ना हमरी ताई बिस्कुट लइके आवते। हे देखा मलकिनिया हमार चली जाती बाटै, बिटियवा का हमरे लइके चली जाती बा। अब हम कैसे रहबै अकेले घरा मा, हमका निकौ लागे। अउ मलकिनिया रहत रही, खाना पीना बनावत रही, बर्तन कुर्तन माजत रही भैया। अउ चली जाए त हमहिन का खाना बनावे का परे, हमहिन का माजइ का परे। हाँ भैया, तो सही बात या, दारू फारू नाहीं पिए का चाहिए, है ना? नहीं तो देखे तंचे भरे मा कुल गड़बड़ होइ गवा। हम दारू फारू नाहीं पियत रहे ना भैया, ये हमारा दोस्त रहे ससुर, हमका दारू पियाए दिहिन, मारे सब मामिला गड़बड़ कइ दिहिन। हाँ तो भैया और चाचा जे दारू वारू पियत होया, दारू वारू छोड़ी दियत जाया। हाँ, दारू वारू पिए का ना चाही, दारू पिए तो सब नुकसाने नुकसान रहत है। एक तो चाहे पैसा दइ के दारू पिए, और कहूँ गिरी परे तो हाथ गोड़ तूरे, उहउ नुकसान हुए। और जाने भैया, और दारू पिए रहत, देह कब्जा में रहत है, ये नाहीं, चाहे नाली में गिर जा, चाहे हगा पर गिर जा, लफिया दिलिया, चाहे गंधाए, चाहे महके, तुहें पता ही न चले। हँसैया खूब हँसिहैं, मजा लइहैं, खूब हँसिहैं, मजा लइहैं। हाँ भैया, तो दारू वारू ई बहुत गलत बात है, दारू वारू नाहीं पिए के चाही। हाँ भैया, देखत है, एक तो कहियो पियत नाहीं रहे, ससुरे हमार दोस्त रहे, बरुअरी पियाए दिहिन, नसाए गए, एक दिन में देखत है, एक झटका में सब बेकार होइ गया। देखत है, हमार मलकिनिया हमरे बिटिया के लइके भागी जाती बा, मानती नाहीं ना। हाँ तो भैया, केहू दारू ना पिए जाए, सब दारू छोड़ दिए जा। अरे मोरी मैया रे मैया, अरे दखिनाही कहाँ जाती है बहिनी, बैगिया बैगिया लादे आ, आ बिटिया का लइके जाती है सथवा, अरे इधर का घाम हुआ तबा बहिनी, तू कहाँ का जाती है, ये घाम मा बौरानी है? अरे दीदी जात है ना नैहरे हम। ए उछिन्नी गाड़ू रोजे दारू पी पी आवत है, और रोजे उहे कचड़ा लफिया दी के कपड़ा में लइके आवत है, गिरत परत है आवत है। आ ऐसे ही जानी दीदी, जवन आलू आलू रहत है, सब लइ जाए के उछिन्नी गाड़ू दारू पी लिया थे। तो हम रहबा ना दीदी, जाती है ना, चली जाब अपने माई किया, आ वहीं से अपने माई से कह दिया, कहूँ नीक बेकार देख के हमका कह दई है, चाहे नीक रहे, चाहे ना, कम से कम कमाई खवाए। तो इनका उछिन्नी गाड़ू के रोजे चिरौरी करे, दारू न पिया, दारू न पिया, यहीं दारू पिए, यहीं रहे अपने अकेले, अपने घर लइके रहे, बैठा रहे, अपने घर लइके चाटा ही है घर। हाँ, नहीं तो मारे हैं हमार दिमाग खराब कइ के धइ दे हैं। हाँ दीदी, जवन है एक ठी मसलवा सब कहा थिन बुढ़िया, ओए, सियत मियत के भतरा, ना धोती का ना कपड़ा, ऐसे उछिन्नी गाड़ू ये हैं, ना कहियो कपड़ा देइहैं, ना कहियो लुगा देइहैं, ना कहियो खाए पिए वाला चीज खरीद के लइके अइहैं। हमार नान भरे के बिटिया बा तरसत है, सब कहियो तहरे खात रहत हमार बिटिया मांगत है, तो का करी दीदी, कहाँ से दिए? उछिन्नी गाड़ू हमका नाहीं देते तो जात ही चली जाबे हम, यहीं रहे आपन मारे। अरे पिछवा देख दखिनाही, पिछवा देख। अरे देवर के सरुआवत है, पिछवा देख। ए दीदी हटा रही है, छोड़ा जाई हाली हाली, हम वहाँ सड़किया पहुँची, रक्सा वक्सा करी, हम महतारी बिटिया जाई अपने माई किहाँ पहुँची, यहीं ये चाहे रोवे चाहे घोरे, चाहे हमसे कौनो मतलब बनाए ना, उछिन्नी गाड़ू मारिन हमार जिंदगी बर्बाद कइके धई दीन। अब यहीं हम और रुकी जाबे दीदी, तो हमार और जिंदगी बर्बाद होइ जाए, एक आध गिर के धारा और होइ जाई है, तो और हमार जिंदगी बर्बाद होइ जाए। नहीं तो हम अब चली जात हैं दीदी, अब हम मानब ना, चाहे उछिन्नी गाड़ा रुआवे, चाहे घोरे, चाहे वहीं, हम मानी नाहीं सकी थी। हाँ तो जानी दीदी, ऐसे बहुत जनी, बहुत जनी के कहे में लागा थी, कहिहैं कि अरे दरुइया छोड़ी दे, पियत बा दरुइया छोड़ी दे, यहीं रहा, जा ना, छोड़ा ना। देखा थी दीदी, ऐसे आई थी, बहुत जनी ऐसे दरुहा पाए गए हैं ना, उनका जिंदगी एकदम बर्बाद कई के धई देहे हैं, एकदम काहे लायक ना रह गए हैं बेचारी, ना कमाए के खाए पावे और ना कमाए के खवावे उछिन्नी गाड़ा, ना उन्हन का कमाए के खाए दिए। तब से भले बा दीदी, हम आपन फरहर होइ जाबे, हम एकरे बवाल में बाझब ना, हाँ, नहीं तो आपन जिंदगी के बर्बाद करे जानी जानी के। चला बिटिया, चला, थोड़ी दूर और चला, अबे वही सड़क पर रक्सा आवा जावा करत है, अबे रक्सा बैठ जावा जाए, चला जाए, अबे तोहरे नानी के पहुँचा जाए भरोसे। हाँ, नहीं तो हियाँ उछिन्नी गाड़ू कविया से, यही मनी घर इन में हमरे सबका ना कुछ खाए का मिलत बा, ना पिए का मिलत बाटे। दारू पी पी ऊपर से आवत है, चार गारी दियत है, चार लात दियत है। हाँ। हाँ, तो भैया, और बहिनी, और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ, तो भैया, और बहिनी, और दीदी, जे वीडियो देखत हुआ, टुकुर टुकुर ताका ना, वीडियो का लाइक कर दिया और चैनल का फटाफट सब्सक्राइब कर लिया। और वहीं लाल लाल घंटी टांगी बा, ओका दाबी दाबी करिया कर दिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।